है। चिपाई मार के चरी नाई पावत ही, हरदम अनजवे चाही खाए के इनके लोग के, घास भूसा नाई खाए सकत ही, के लोग के अलगे नौटंकी रहत है। चलो भैया, तोहरे पास चराओ अब यहीं, अब यहीं बैठ के तनी भर आराम करिके, जाना अब फुलगेना सूंघत सांघत औते होए। लाओ तब तक एक ठो गनवे गुनगुनाई, जब तक फुलगेना नाई आवत है, क्या जाने गनवे सुन के आई जाए। लेकिन गनवा कवन गाई, सैड गाना गाई कि वैसन कौनो गाना गाई, समझ में नहीं आवत है ससुरी का। अरे ठंडे ठंडे पानी से नहाना चाहिए, ओ गाना आए ना आए गाना गाना चाहिए, गाना आए ना आए गाना गाना चाहिए। अरे तो कवन गाना गाई, कौनो तो नहीं आवत बा। हो मैं निकला, हो मैं निकला छगड़ी चराने, हो मैं निकला छगड़ी चराने, रात के 12 बजे खेत में एक चोर आया, मैं छगड़ी अपना छोड़ आया। खेत में एक चोर आया, मैं छगड़ी अपना छोड़ आया। ओ मैं निकला छगड़ी चराने रात के 12 बजे, खेत में एक चोर आया, मैं छगड़ी अपना छोड़ आया। अरे कल्लू, यह का करत हो बच्चा तू? तुहका तो अबहीं पढ़े लिखे के उमर बा, पढ़े लिखे के चाही, तो यह कहाँ तू छगड़ी बकरी में बाझ हव? और तुहे देख के तो एक ठो गाना याद आई जात है हम्मे। कवन गाना हो बुढ़ऊ? गाई दियो तब हम्मे देख के जब गाना याद आई जात बा। अंट संट ना गायो, नहीं तो यह बैठवा देखत हव। अरे छोड़ देता कल्लू पढ़ाई ए बचवा, और लेता दुई ठो बकरी जियाई ए बचवा। अरे छोड़ देता कल्लू पढ़ाई ए बचवा, और लेता दुई ठो बकरी जियाई ए बचवा। तब मने देखत नाई हौ, दुई बकरी हैं कि वससे ज्यादा हैं। अब लिहे बाटी, चराइत बाटी, लेकिन पढ़ैया नाई छोड़े बाटी। अब यह सैतिया छुट्टी चलत बाय, तब मने अब इतना कुल बकरिया ले ले तो चराइब नाई। एक एक से आई जात है, अगोरत रहन फुलगेना के, ये आई गए, कान क्या करे बुढ़ंचू आई गए, है नाई तो। अरे हाँ, बतिया तो तू सहिए कहत बाटे बाबू, लेकिन पढ़ाइयो ध्यान दिहो, नाई तो यह छगड़िए बकरिए चरावत रह जाबो बाबू। और ई बैट वैट लइके कहाँ आहो, मने छगड़ी चरावा आहो कि मैच खेले आहो तू? नाई बूझो चच्चा, अरे हम आए रहन यही बहाना सोचन मैचो खेल लेब और वही बहाना छगड़ियो चराई लेब, लेकिन ससुरे सुबेरवा कुल फोन करे रहिन, कौनो अइबे नाई किहिन। सजवक तो कुल प्लान बनाइन कि चलो खेलल जाई, और सुबेरे हम आए भिनावे भिनावे पहुँच गए छगड़ी के बहाना, लेकिन ओन्हरे अउते नाई है, दोपहरे घाम होई जात है साइड। तो हम सोचें चली वही बहाना, बस तो हम्मे घर से आवे नाई दी, तो हम कहन ला अब छगड़ी खोली और बैट उठाई, डंडा है ये नाई है, डंडा के बहाना बैट लेहन और निकल लेहन। कहन चली अब छगड़िए चराई, वो वैसे मैचो खेल लेब, लेकिन ससुरे कौनो दिखाई नाई परत है। बड़े होशियार है रे कलुआ तै तो। माने परी भाई, ते खाली स्कूलवे नाई जाते, लेकिन ते चाप्टर बहुत है। चली बाबू, हम आए रहन आपन ये खेत वेत जोतावे, कहन तनिका बरसा है जोताई दी। हाँ बाबू, और का कही, जैसे जिंदगी चलत है वैसे चलत है, जौने दिन निकल जाई, कौनो ससुरे घर से उठबो नाई करते खेतवा बरिया देखे के। ऐसा लागत है हम लाद के लइके जाब कुल खेतवा बरिया। अरे चच्चा, जब लाद के नाई ले जाबो तो काहे इतना परेशान हो मर्दवा सामी? बैठ के खाए के टर्राए के चाही, तब तोहू झूठे निकर दिया था, जेकरे गर्ज कही ते निकरी। अरे बाबू, बतिया तो ते सहिए कहत बाटे, लेकिन पिठियो जरत है, पेटवो जरत है बाबू। ए, तोहरे पेटवो बा? अरे बाबू, पेटवा ना होत तो जिंदा रहित? तुहू खिल्ली उड़ावत हो हमार। उड़ाई लो भैया, उड़ाई लो, तोहरहू इहे टइमिया आई एक दिन, काहे परेशान हो भैया, सबके आई। चली अच्छा बाऊ, हम चली, तू आपन काम करत हो, हम्मे बझाई लिहे बाटे। हाँ। जाओ तो तुहे के रोकले रहा, हैं? कबाब में हड्डी बने चला आयो, बकवे बिच्चे फुलगनवा आई गहू तो अनरथ हो जा। का भा बाऊ, कल्लू कुछ कहे है? नहीं, नहीं, हम का कहा, चच्चा, जाओ, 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 जल्दी जोताओ, नहीं तो झुराई जाई। हाँ, जाइत बाटी बाऊ, का करब? कहाँ रही के फुलगनवा बहिन नाई आए, कहो तो यह बिच्चे नाई आए, जब ई बुढ़वा रहा नाई तो ये और डंका पीट दिया तो गौवा भरे में। अरे फुलगेना, अब तो आई जाओ, आँखें तरस गई हैं तुमको देखने के लिए यार। तुम समझती नहीं हो बात को, चली आती हो आधी रात को, जब सुबेरे आ रहा हूँ तब नहीं आती हो। अरे फुलगेना, कहाँ चश्मा उश्मा लगाए चल दियो भाई? गोबर लिहे जात बाटे देखित बा, लेकिन चश्मा लगाए हो, बात तो कुछ समझ में नहीं आवत है। मने गोबर फेंके के चश्मा लगाए जात है? हमार मर्जी, चाहे जैसे जाई, तोका का रे, ते का टोका करे ले बिचवा में? ए, हम्मे कवन दिक्कत रही भाई, हम्मे तो ठीक है लागत बाटे एकदम। तुहे देख के गनवा एक ठो याद आइ गए, कहो तो गाई गई। नहीं, नहीं, गानी गाना ना गाओ, जाने कि नहीं, हट हम्मे जाए दे, गोबर पाथे के बा अभी, जाने कि नहीं। अरे अब तोहरे कहे थोड़ा मानब हम, गाय तो गाय के रहब हम, चाहे तू सुनब चाहे ना सुनब। अरे गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा, हा हा। अरे गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा। तौबा खुदा खैर करे, खूब है करिश्मा, गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा, हा हा। अरे गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा। गनवा तो तू बहुत टाप गावत हौ कल्लू, लेकिन गनवा गाई के तू हम्मे फुसलाए नाई पइबो। हटो, हम्मे जाए दियो कंडा पाथे क, जानियो कि नाई। अरे फुलगेना, सुने रहन आशिक के गुनहगारों ने तुम्हारी गाय बेचवा दी है, फिर से खरीदे हिन का गैया भैंसिया हो तोहरे बप्पा? अरे खरीदिहे नाई तो दुधवा दहिया कहाँ से खइहें? बेचे रहिन लेकिन फिर लवही परा। चलो लई आइन तो हमरही फायदा होइ गए, का भा? तोहार कवन फायदा होइ गए मने एमे? मने तोहार ना कुछ करत रहो, ना धरत रहो, ना तो कुछ काम करत रहो, ना तोहार एमे कवन फायदा होइ गए? तनी हमें समझाए डारा तो। अरे फुलगेना, तू नाई समझबू। अब जैसे तू आवत रही गोबरवा फेंके, तब वही बहाना तो तुहसे मिलत रहे, लेकिन बिचवा में जब नाई आई कुछ दिना तो कैसे मिल पावत रहे? अब वह फायदा भय हमें। अच्छा, यह बात है। अब तू रुको, अब तोहार हम प्लान चौपट करी थे। अब हम अइबे नाई करब फेंके, जब जानब तू छगड़ी चरावे गा हो। ई गलत है फुलगेना, ई गलत है भाई, ऐसन तुम्हें करे कोनो हक नाई है। काहे गलत है, काहे? मने हमें अधिकार है, हम चाहे जौन करी। तू के हो रोके वाला? ज्यादा हमसे तू बोलो ना, समझो कि नाई? ये फुलगेना, काहे भाई तू गुस्सात हो? तुहे हम इतना प्रेम से तुहसे बात करी थे, लेकिन तू काहे हमेशा तोहरे नकिए गुस्सा रहा है? कान काहे तुम्हें देख के हमार चार पसेरी खून कम हो जात है कल्लू। तू मिला ना करो हमसे बीचे में राहे में, जाने कि नाई? आय, ऐसन बात बा? यह बतिये बरे कलुआ। ठीक बा तब, नाई मिलब दुई चार दिन तब कल्लू थाह लागी तुहे। काहे घबरात हो? ठीक बा, तोहरही अभी नाई, तोहरही अब बतिया रही। नाई मिलब भाई दुई चार दिन तब देखित बा कैसे तू रहत हो। तू हमें चैलेंज दिया था, जाओ तू चाहे जहाँ जाओ। तोहरे जैसे कइयो परा है, समझेउ कि नाई? नहीं फुलगेना, नहीं, ऐसा नहीं हो सकता। हम दोनों के बीच में जो भी आया समझो वो मर गया, समझे कि नहीं? मैं तुम्हें किसी और का होने नहीं दूंगा फुलगेना। तुम सिर्फ मेरी हो, मेरी हो और मेरी ही रहोगी फुलगेना। ये कभी नहीं हो सकता, मैं तुम्हें किसी और का नहीं होने दूंगा। हम दोनों के बीच जो भी आएगा मैं उसका गला काट दूंगा फुलगेना। बतिया है, करकुतिया नाई है, ये आई है, ये बीचे में है, हमरे दुई जने के बीचे में केहू आई तो। देखी थे तू काऊ कइ लेबो, देखी थे, देखी थे तू काऊ कइ लेबो। बिहान आई थे एक ठो दूसरे लड़के के साथे, दूसरे बॉयफ्रेंड के अपने साथे आई थे, देखी थे तू काऊ कइ लेबो। देखो फुलगेना, तू हमें हल्के में ना लियो। हम हल्का जरूर है, लेकिन हम हल्का काम नाई करी फुलगेना, ये तू बात नोट कर लो, नहीं तो बहुत पछताबो, समझो कि नहीं? हाँ, अच्छा, बिहान तब देख ली थे ना, काहे परेशान हो? बिहान आओ, देखाओ, देखी तो तोहार बतिया है, करकुतिया नाई है, फेंका लो बहुत लंबी लंबी तू, देख ली थे तोहार बिहान। देख लियो तब देख लियो, आओ, आओ बिहान तब, आओ। हाँ, हाँ, ठीक बा, काहे परेशान हो भाई, बिहान मिलो, आई थे कहूँ भाग थोरो जाब, रोजे हमें लावे के रहत है गोबरा, आओ बिहान, देखी तो तू काव कइ लेत हो ओकर। देखो फुलगेना, अगर हमरे दुई जने में बात होई, जैसे मने तोहरे नए वाले जौन लइबू है, उनके में हमरे में बात होई तो तू बीचे में ना टुपकियो, नहीं तो भाई हम तोहे कुछ कह नहीं पाइब, ना तोहरे ऊपर हाथ उठा पाए। तो अगर तू बीचे में टुपक पड़बू तो जान लो हम हार जाब। यही नाते तोहे पहले सचेत कइ देत है, तू ना बीचे में टपकियो बस, फिर ओकरे बाद तो हमार कलाकारी देखियो कैसे उन्हें परास्त करित है। हाँ, हाँ, ठीक बा भाई, हम काहे टुपकब? तोहरे दुई जने आपन करव जौन करे के होए, मैं हमार काव, हम काव टुपकब? तो वह पहले तुम्हें बताई देत है, नहीं तो बाद में टुपकी जाओ तो कहो कि कल्लू हार गयो, हार गयो।